तई हियाँ कहाँ रहे रे करियवा? हम लुका के सुनत रहनी, मुझे लुका के सुनत रहनी कि तू काव काव गावत हो। अरे करियवा, हमार ना तोर के सीख चीरे, हम मन कइ दी तो गावे लागेन। अब आज तो तहार गवनैया न करबे करी। ओ इतना खेल है बड़की अम्मा, हम एक ठो गाना सुनाई दियो तो तू जौन मेर गाना सुनाई के स्कूल में गेन सुनाएन तो मारा गेन। हे करियो, इतना तो सही साथ के स्कूल में गाना सुनाई दी रात के। हम कहे ना कि अम्मा स्कूल में गाना सुनाए थे, तब स्कूल में सुनाई गाना। अब तो हंसबे करबो मरुआई के। हम ना जानत रहन कि रे तई जाबे स्कूल में गाना सुनाई देबे, हम तो मजाक करत रहन। हाँ, मजाक करत हो, तू बहुत मजाक करत हो। अच्छा, अब ना गुस्सा भैया, चल अच्छा, घरे तोका नीक नीक गाना सुनाई थे। ठीक है बड़की अम्मा, चलो घरे, आज ठीक ठीक गाना सुनाई। हाँ चलो, सीखिया उठा ली तो चली। हाँ बड़की अम्मा, चलो। हाँ तो भैया बहिनी लोग, हमरे चैनलवा के यहाँ सब्सक्राइब कर दियो और अच्छा लगे तो लाइक और शेयर करना ना भूलना। टाटा, बाय बाय।